पियत रह्यू बूढ़ा, छोटकी छोटकी करत रह्यू, हम्मे कुछ नाहीं समझत रह्यू। आहा। चली बहिनी उठ के देखी, आज हमार बुढ़िया सोए के नाहीं उठी, कहूँ मर वर त नाहीं गए। जाई देखी थे, नहीं तो 4 बजे उठ जात रही, आज उठी नाहीं, पता नाहीं का होइ गवा। जाई बहिनी देखी थे का होइ गवा, उठी नाहीं आज। अम्मा, हो अम्मा, उठो, सबेर होइ गया। अम्मा हो, हो अम्मा। अरे हे देखो, बुढ़िया टस से मस नाहीं होती है, पता नाहीं का होइ गा, आज उठी नाहीं, समझे ना आयत है हमरे कुछ। हाय रे ददई, कहूँ सही मर वर तो नाहीं गए बुढ़िया। हाय रे ददई, अब का करी, केका बुलाई? झिनकू के बप्पा हो, हो झिनकू के बप्पा, कहाँ हो? जल्दी आओ हियाँ। का हुआ? हाँ, का हुआ है? का सुबेरे सुबेरे गोहार मचाए हो? हमें सोवे नाहीं देत हो। हमार सुबेरे सुबेरे नींद खराब कइ दीन ही। अतना जोर नींद लाग रहा, अतना जोर अंगोही लाग रहा, ये उठाए डारिन हमें। का हुआ? का बताओ? हाँ, नहीं तो। हाय रे ददई, इनका सोए के पड़ा है, इनका अभी नींद आवा है, अंगोही लाग है, इनके अम्मा मरी पड़ी है नहीं, ये इनका नींद लाग है। का बताए दी बहिनी? का हुआ, बतइबो कुछ कि चुप्पे हुआँ खड़ी रहबो? कुछ बतइबो कि काहे हमें जगायो है? का बताए दी बहिनी, हमें तो बहुत खुशी बाटे कि बूढ़ा हमार चली गइन, मर गइन, बहुत बढ़िया बाटे, लेकिन खुशी के मारे हम बोली नहीं पाए थे। का बताई इनका, बहुत खुश बाटन, हम बहुत खुश बाटन, का बताए दी। झिनकू बप्पा हो, हम ई कहत रहेन, तोहार अम्मा हिले डोलत नाहीं हिन, कहूँ निकल तो नाहीं लिहिन? एक पाए हम गोहराएन है कि देखो तो तनी भर। अरे मोटकी, ई का तू उल्टा सीधा बोलत हो? का उल्टा सीधा बोलत हो? हम का उल्टा सीधा बोली थे झिनकू बप्पा? अब हम गोहराएन, उठाएन उनका, वह उठत ना रही पाए, तो गोहराए लेन कि तनी भर चेक करो तो कि ठीक हिन कि निकल लिहिन। अबहीं रतिया के हम्मे तो गरियावत रहिन, ए जुनिया इनका का होइ गा? अम्मा, हो अम्मा, उठो हो, का होइ गवा? झिनकू बप्पा हो, हमहू इनका बहुत जगाएन, बहुत गोहराएन, लेकिन ना उठे, हमें लागत है निकल लिहिन। अरे मोटका, तू चुप रहावा 2 मिनट, पहले चेक तो करे दियो कि का भाई। रुक जाओ तनी भर, चुप रहाओ। अम्मा, हो अम्मा, उठो हो, अम्मा हो, हे अम्मा, का होइ गा, उठो, ए अम्मा, अम्मा, ओ अम्मा। हे मोटकी, हमें लागत है अम्मा सही में चली गईन, अब का होई हो? अरे बहिनी, सही मर गईन बूढ़ा? अरे ई मोटकी के देखो, हमार अम्मा मर गईन, इनका खुशी कतना सूझा है। हाय रे ददई। अरे झिनकू बप्पा, हम खुश नाहीं होत रहन, खाली तुसे पूछत रहन कि सही मर गईन ही। अरे हमार बूढ़ा, सुख से नाहीं जियत दिहु, सुख से नाहीं खावत दिहु, अब का होई हमार बूढ़ा? हाँ। जब तक जियत रह्यू बूढ़ा, छोटकी छोटकी करत रह्यू, हम्मे कुछ नाहीं समझत रह्यू। आहा। कब्बो हम्मे मानी न बूढ़ा, हरदम छोटकी छोटकी करत रह्यू रे बूढ़ा। आहा। का रे मोटकी, तू रोवत हिस कि ताना मारत हिस हमरे अम्मा कहीं, हाँ? बताओ। हम का कही थे, जौन हमरे साथे करत रहिन, उहे तो मुँह से निकरी, और का निकरी मुँह से? जौन हमरे साथे करे नी, वो आगे बताई थे हम तुम्हें। हाँ, नहीं तो कहत है। अरे बड़की अम्मा, काहे रोत इतना जोर जोर से? का होइ गा, बतइबो तनी भर? अरे कलुआ, तुहे का बताए दी, हमार अम्मा गुजर गईन, हमार अम्मा मर गईन, अब का करी, हमार बूढ़ा चली गईन। अरे बड़की अम्मा, तू जब ई करे रोवत हो, का करे रोवत हो? बूढ़ रहीन, मर गईन तो बढ़िया बा। हाँ, नहीं तो काहे रोवत हो? धरती के एक आदमी कम बा, धरती हल्का होइ गा समझो। अरे सरहू नहीं के, तू ऐसे काहे बोलत हो उल्टा सीधा? जस रहीन वस रहीन, हमार अम्मा रहीन, हमार अम्मा हुए, जाने हो? फालतू ना बोले तो एक ठो लगाई कनपटवा, झांझर हो जी तोहार। अरे बड़के पप्पा, तू दुखी तो नाहीं लागत हो? अरे सरऊ, हम कहूँ मेहरारू हुई जौन चिल्लाए चिल्लाए ओ कह के रोई? चलो बड़के पप्पा, तू कहा थे तो मान ली थे। जाई ललका चाची और दखिना अम्मा का बुलाए लाई थे, सबका कह दी थे कि बूढ़ा मर गई नहीं बड़की अम्मा का, जाई थे तब। ऐसा है कलुआ, अगर जात हो तो सुखे का बुला लाओ। अरे अपने चाचा का ही, सुखे चाचा का, उनका बुला लाओ, उनसे काम है हमें। ठीक है, जाओ भैया। ठीक है बड़के पप्पा, तब जाई थे और का बुलाए लाई थे सबका। और बहिनी, खाना वाना बन गा रहा, बढ़िया खाए आयो? हाँ बहिनी, आज सेहड़ा बना रहा। हमारे बूढ़ा कहिया बहुत स्वाद लागत है सेहड़ा। कहिन जा पाती काट ला, वह सेहड़ा बनाए डारो। तो वो सेहड़ा छौंके ना, और कहिन ला दुइ ठो पकौड़ा है, ओके ला कड़ी छोड़ दी। बस खावा का बहुत स्वाद बना रहा, बहुत मजा आवा खाए खइया। अरे ददई, यहाँ अम्मा खड़ी बाटी न, और चाची खड़ी है, चाचा खड़ा है। ला इस बुला ली थे घरे ना जाए, बड़ा बढ़िया भा। हे चाची, हे अम्मा, हे चाचा, बड़की अम्मा बुलाए नी, बहुत जरूरी बाटे, चलो सबे, बहुत जरूरी है, चलो सबे। का भा रे कलुआ, काहे बुलावत है? कौन जरूरी काम आए पड़ा? हाँ कलुआ, कौन जरूरी काम आए पड़ा? का भवा, बतइबो कुछु? अरे चाचा, जाने ना, बड़की अम्मा बुलाइन, बहुत जरूरी काम बाटे। उनके बूढ़ा खतम होइ गइन, बूढ़ा, ई पाए बुलाइन, बहुत जरूरी बाटे। अरे ददई, उनके बूढ़ा खतम होइ गइन? अरे हम नाहीं जान पाएन बच्चा रे, अच्छा हुआ तू बताइ दिहो। कब खतम होई कलुआ, कब खतम भइन ही? अम्मा, बड़की अम्मा कहत रही कि सुबेरे हम जगावे गए तो उठिन ना, वो पहिले खतम होइ गइन, रतिया लागत है पुट्ठ होइ गइन ना। चलो तो कलुआ चलो, देखी बनवारी काव कहत है, चलो। आओ सबे जल्दी आओ। अरे जिज्जी, ई कौन मेर होइ गवा? का होइ गा बूढ़ा कहिया? कौन मेर खतम होइ गइन? हम का बताई दी बहिनी, रतिया का बढ़िया खाए पी के सूती रहिन, मुर्गा भात खाइन ही और सूती रहिन। हम नाई जानी थे कौन मेर खतम होइ गइन। मने रतिया तो नीक नहीं रहिन, झिनकू बप्पा का गरियाबो करिन ना, अब पता नहीं का होइ गवा। अरे बहिनी, का बताई दी, जब तक जियत रहू रे बूढ़ा, हम्मे नाही जायो बूढ़ा। अरे हमार जिज्जी, इतना ना रो। अरे बूढ़ पुरनिया रही तो चली गई, नीके भाग चली गई। अरे कुछ करम नहीं करे पर आज बढ़िया बहिन चली गई, हम तो कही थे। जब तक जियत रहू रे बूढ़ा, छोटका छोटका करत रहू। जब तक जियत रहू रे बूढ़ा, हम्मे कचुआवत रही बूढ़ा। अरे बहिनी, हम तो कही थे, बूढ़ पुरनिया रही, चली गन, ठीक है भा, कहूँ उठे बैठे के तरसे दिन और बहुत दिक्कत आवत, हमार जिज्जी का गत होइ जात। अब बूढ़ पुरनिया जब रहत ही ना, तो बहुत बुढ़ाई जात ही, चल फिर नाय पावत ही, तो उनका बैठावे के पड़त है, हगावत मुकावे पड़त है, तो बहुत दिक्कत आवत है। चली गइन, बहुत सही भा। हाँ, दखिनहा बहिनी तो सही कहे, लेकिन जब तक बुढ़िया जियत रही ना, सुख से ना हमार जिज्जी रोटी नाय खाए पावत रहिन। खाए में कचाहिन, बैठे में कचाहिन, कपड़ा लत्ता धोए में कचाहिन, दिन भर कचाहिन होत रहा, बहुत कचाहिन होत रहा। हम तो कही थे, ई बुढ़िया चली गई तो बहुत नीक भा, बहुत नीक भा। हाँ बहिनी, सही कहू, ई तो बात सही है, ये है। अच्छा सबे, ज्यादा देर ना करो, ज्यादा देर लहास पड़ी ना रहने तो गंधाए लागत है। ले जा फटाफट तैयारी करो और चलो अयोध्या जी फुकाए आवा जाए, चलो। अरे सुखे भैया, बात ऐसा है ना, हमार तो दिमाग नाय करत है, हमार अम्मा गुजर गइन, हमें तो बहुत परेशानी बाटे, जौन करे के तुही करे के है। अरे इंतजाम करो, हरा हरा बांस के इंतजाम करो और कौनो गाड़ी वाड़ी के इंतजाम करो, चलो अयोध्या जी जा फुकाए आवा जाए, और का करा जाए। अरे बनवारी भैया, तू टेंशन न लियो, जब तक हम तुम्हें टेंशन लिए कौनो जरूरत ना है, हम कुल संभाल लेबे, कौनो टेंशन के बात ना है। राम, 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 राम। अब अरे मोटका, आज तुहें हम जान गएन, आज हम सबका जान गएन। अरे सबे भागो बहिनी, भागो बहिनी, हमरे बूढ़ा मइया कौनो समाए गवा है, कौनो समाए गवा, भाग लियो सबे, भाग लियो। हाँ मम्मी, भागो, भागो, लागत है आजी भूत बन गई, भूत, भाग लियो। चुप करेठवा नास पीटा, भूत बने तोहर महतारी, हम भूत ना हुई जानेउ। अरे अम्मा, तू ठीक है? हम तो जाने निकल लिहो। अरे मोटकी, हम मरन ना रहा, हम मरन ना रहा, हम बीमार हैं तो वल्ली रहे तो उठन ना, तो हम देखे तू ड्रामा शुरू कर दी तो हम चुप्पे और लेटी रहना। देखे नहीं का हुआ थे, आज तोहार सबके हम ड्रामा देख लिए, तोहार मोटका हम देख लिए ड्रामा, तो हमें मारा चाहत हो, हमें मारा चाहत हो। हाँ बताओ, हमें ये मारा चाहत, अपने बूढ़ा के ये मारा चाहत ही। जाओ दादा, हम तो सोचेन ना, ये निकल ली है, हम फुर्सत पाइब। हाँ, नहीं तो बच गई नहीं है। पता नहीं कौन मेर बच गई, निकल लेते तो ठीक रहत। हाँ, नहीं तो। चलिए दर्शक लोग, आप लोग टेंशन मत लीजिए, हमारी बूढ़ा जो है जिंदा है। आप लोगों को ये वीडियो अच्छा लगे तो नीचे जो लाल बटन है सब्सक्राइब वाला, उसको दबा के जाना मेरे भैया, प्लीज उसको दबा देना। बाय, फिर मिलेंगे आपसे नई वीडियो में।